अरे काहे मरत बाट्या भैया रोई रोई के, बिताई लिया जिनगी सोई सोई के, बिताई लिया जिनगी हो सोई सोई के, बिताई लिया जिनगी। अरे आलू में मजा ना बंडा में मजा, नाही मजा बा मलाई मा। अरे काहे टहलिया का झंखैला भैया, बड़ा मजा बा सवाई मा। बड़ा मजा बा सवाई मा, बड़ा मजा बा सवाई मा। ये देखा, यनका फलाने का, यन तो अबहीं परस सोवत है। ए अम्मा, हमरे सब अकेले ना चला जाए धान के बियरन उखारे। यनहू चुलबुला के बप्पा के जगावा, इनहू के लई चला। अरे मोटका, तो का इनका हम छोड़ दियब? जितना ज्यादा मनई रहिहैं, उतना जल्दी होइ जाए काम। अब ये दामाद हुए तो का इनका हम छोड़ दियब? धान के बियरन उखरवाउब, जौन काम हुए तौन करवाउब। ए गवैया, गवैया हो, उठा, उठा जल्दी, गवैया। अरे मोरी माई, कवन हुए रे, कनवा के पर्दवा फाट डराइस, इतना तेज चोकरत बा। अरे ये हरिया देखा फलाने, हम होई, हम तोहार माई। अरे अम्मा तू, का वा सबेरहिन सबेरहिन सो भारू करे हा? कवन दैबी परि गए बा भिनौखवे? जा गवैया, तुहू जैसा हा, चौबीसों घंटा बस सोबई करत है। उठा, उठा जल्दी, ला हमार धान के बियरन उखरवावा। धान के बियरन उखरवाई? अरे का हम लेबर होई गई, चली तोहार धान के बियरन उखरवाई या धान बैठवाई? अरे मनई कइ लिया, मोटकी हइये बा, ललका वहाँ, एका दुइ ठी मनई गिन लिया, उखरवाई लिया, बैठवाई लिया। आ हम तो रिश्तेदार होई, हमें का उठावतिया झूठ है। अरे अम्मा, हम तोहार दमाद होई, दमादे से काम वाम नाहीं करावा जात, आराम करे दिया हमहीं। अरे गवैया, देखता यह कि ऐसा तो मनई वनई कहूँ मिलत नाहीं है। यही के मारा तुमसे कहत हई बेटवा, चली के बेरनिया उखरवाई लिया हमार, धनवा बैठवाई लिया, ओकरी बाद तो कुछ काम ना रहे, फिर ये रहबा घूमे टहरा आराम से मजे से। और ज्यादा आराम आराम करब बहुत बेकार रहत है, जानते नाहीं, आराम करे से कैंसर होइ जात है। हाँ? हाँ, यही के मारा कहत है, खेते बारी में काम करा करबा तो देह फुर्त रहे। उठा आप जल्दी, शर्मा ना ज्यादा, चला जल्दी से हमार धनवा के बेरनिया आज उखरवा लिया, तो बिहान बैठ जाए कुल खेतवा। अरे भाई, हमार बुढ़िया तो हमें यही नधाए नधाए मार डराए। अब ज्यादा दिन भाई ससुरारी में रहब, खतरा से खाली नाई ना। कौनो मौका देख के भाई, कल्ले में हियाँ से निखरी कौनो खान, नाहीं तो इन्हन हमार तेल निकाल लेइहैं। अरे उठा, चला चुलबुला के बप्पा, चला जल्दी समकेरे बेरनिया उखाड़ के चला आवा जाए, नाहीं तो घाम होए लागत दोपहरे में अम्मा हालत खराब होई जाए। अरे चलत हई मोटका, चलत हई। एक तो नींद नहीं पूरी होई पावत बा, ऊपर से इनका धान बैठावे के परी बा। अरे चला गवैया, चला जल्दी। चला, अच्छा, चला, चला। हाँ, उखारे रहा, उखारे रहा जल्दी जल्दी। दोपहर होवे से पहिले उखाड़ लिया जाए कुल खेत के बेरन। नाहीं जनबई करत है दोपहरिया कितना भयंकर घाम होवत है। अरे बूढ़ा, तुम तो और रेलम रेल लगाए हा। तीने मनई है, उखाड़ा जाता है, जितना उखाड़ पावा जाता है। अब का मशीन थोड़ा होई जाब हमरे सब। एक तो वैसे हमार पेट मोट बा, ऊपर से हमें बेरन उखाड़े कहे हैं। अरे मोटका, यही धनवा के भतवा बनत है, वही खात ही। धनवा न बैठाबू तो का खटहर खाबू? अरे अम्मा, हमार करिहइया पिरात बा बहुत तेज, हम निहुर नाय पाइत। मोटका, तोहरे भले ताई कहत हई, ऐसे दुइ चार दिन निहुर के धान बैठाई देबू तो जौन पेट वेट निखरा बा सब समतल होई जाए। चारे दिन में तोहर मोटापा सब झरी जाए। अरे अम्मा, सही कहतिया। हम तो कहत हई कि चारों बीघा जौन खेत बा, यही मोटकी से अकेले बैठवावा। हाँ, ई दुबराई जाए थोड़ी तो बढ़िया लागे लागे, नहीं तो हाथी देखात एकदम। एकरे साइज के न कौनो साड़ी मिलत, न साया मिलत। बाजारी बाजारी जाए तो ससुर 50 दुकान हेरे के परते हरी बहरी। यही मोटकी से कुल खेत बैठवा तू, जानिउ अम्मा। का कहे? का कहे? हम तुमका हाथी देखात हई, हैं? अरे तब तो हथियन की ना एक लात रख दियब ना, यही कंधइया में घुसरी जाबा। अरे चुलबुला क माई, हम कुछु नाहीं कहेन रे, कुछु नाहीं कहेन तहिका। अरे अब ज्यादा बतकही ना छाटत जा, काम करा काम, जल्दी जल्दी उखाड़ बेरन। अब तक मनई के होई तो आधा खेत उखाड़ देहे होते। इनके सब तीन तीन जने हैं, अबहीं एक्को कोना बेरन नाहीं उखारिन। पता नाहीं कौने माटी के मनई बना हैं। बतावा, अबहीं नवई खून तब्बो जैसे देह में जंगरई नाहीं ना, हथवई नाहीं चलत बा इनके सबके। हाँ, बूढ़ा नवा खून, चूस लिया, चूस लिया कुल खुनवा। यही टहल करवाए करवाए। अरे ललकी, उखाड़ जल्दी जल्दी, तई तो खाली निहुर के बस ऐसे खड़ी है। अरे अम्मा, हम बांधत हई, जीजा उखाड़ उखाड़ दियत है। अरे जल्दी जल्दी उखाड़ लिया कुल खेतवा के बेरनिया, नहीं तब पे जो घाम होई जाए ना तो ही झुराबा। अरे घाम होई जाए तो काहे मरा जाए, चला जाए लंच वंच करा जाए, दाना पानी छुट्टी होई जाए ना। दाना या पानी कुछ ना मिले, जब तक कुल खेत के बेरन ना उखड़ जाए कुछ ना मिले। हाँ सीधी बात, जब तक पूरा काम खतम ना होई जाए तब तक जान लिया खाना पीना कुछ ना मिले। अरे मोरी मैया, ई तो यार बुढ़िया हमार हिटलर होई गे बा, देखत हा। ए बूढ़ा, हम जात हई थोड़ी जरूरी काम से, ठीक है? अब्बे आवत हई 2 मिनट में। नाही, कहूँ नाही जाए के बा, केहू कहूँ नाही जाए के बा। जब तक पूरे खेते के धान ना उखड़ जाए, तब तक कहूँ नाही जाए के बा। अरे बूढ़ा समझा करा, इमरजेंसी बा, इमरजेंसी। 2 नंबर जात हई, 2 नंबर। 2 नंबर और 4 नंबर सब बंद। जब हम कहत हई, जब तक पूरे खेते के बेरन ना उखड़ जाए, कहूँ ना हिले के बा हियाँ। नाही जाने रहा, यही मेड़े बैठाए ही अपन कटहवा कुकुर। एक दाईं यहाँ लोहिया दिए तो नोच नाच डारे। का? अरे वो करियावा कटहका कुकुर लाया है ई? हाँ, वका हमहिन जियाए है, वो हमरे कुकुर आए। अरे मोरी माई, त बुढ़िया यार कहूँ जाई नाई देती बा। अरे मोरी मैया, कैसे रोकी रे परेसरवा? जल्दी जल्दी बेरन उखारे रहा, उखारे रहा जल्दी जल्दी। बिना उखारे तोहरे सबके छुट्टी नाई ना। या भगवान, कहाँ आए के फंस गयन? अरे बनवरिया, ई का करत है? अरे अम्मा, बाबू, तोहरे सब हियाँ कैसे हमरे ससुरारिया में चला आया? अरे बेटवा, हमें सब पता चल गए बा। सुखवा छेदी बताइन हमें कि तैं हियाँ बहुत बुरे फंसा हइस। तोर बुढ़िया तैंका बांध के रखे बा, कब्जा कई के तोरे ऊपर। अरे बुढ़िया, भतार काटी, हमरे बेटा के ऊपर जादू मंतर मारे है तैं। अरे मोरी मैया, ई हमार समधिनिया कैसे आई गई हियाँ? अरे, हमरे बेटा के बांध के हियाँ नौकर बनाए के रखे हइस। हैं? एसे बर्तन मजवावा थीसु, एसे खाना बनवावा थीसु, एसे खेते के जोतवावा थीसु। अरे नाही हो समधिन, तुमका कौनो गलत जानकारी दे दे बा। अरे दामाद जी के हम बहुत खातिरदारी करी थी, बहुत। चाहे पूछ लिया। हाँ, उ तो देखाते ही बा, केतनी खातिरदारी करे है। देखत हा, हमार बेटा पहिले केतना मोट टाट रहा, गाल वाल फूला रहा, अब देखा गाल वाल पचक के पुचकी होई गया बा। अरे आई समधिन ना या, ई डाइन या डाइन, बतावा हमरे बेटवा के हियाँ गुलाम बना के रखे बा। अरे समधी जी काहे गुस्सात हा, ऐस कौनो बात ही नाई न जाने। अरे अम्मा, ए बाबू, हमें बचा के ले चला घरे, हियाँ से निखारी के। अरे बुढ़िया हमें बहुत टार्चर करे बा। ये जान ले अम्मा, ये हमें बुढ़िया नौकर बना के रखे बा, नौकर से बेहद कई दे बा हमार जिंदगी। अरे मोरी माई, ई दामाद जी लागत बा कुल पोलिया खोल देही का हमार। तब तो समधिनिया हमें छोड़े ना, बहुत दुष्ट बुढ़िया बा। अब का होए भगवान। अच्छा, और का का करे बा ई बुढ़िया तोरे साथे भैया? बताओ, बताओ। अरे अम्मा, बर्तन मजवावत है हमसे, झाड़ू मरवावत है, पोछा लगवावत है, खाना बनवावत है, गोड़ मजवावत है। अरे काव काव बताई, कुल काम हमहिन करी थी, नौकर ना आए, हमहिन है नौकर मियन।